ई का करत बाटे, आय? अपना तो गंधैला हइये बाटे, नोक बना दे, आय? मतलब एका खाए से मनई गंधैला होत हैं? और का? तू उठबे चलबे हियाँ से? तोके के कहिस खाए के? पागल ये का, ये गंधैला देखा, लग देखा। हट जा, नहीं ठिकाना बहियो जान ले हा। बैठा यार, कहाँ? कहाँ, कहाँ बैठी है? तनिक अपन टपा और अगुआ हिंचता। एकदम नलका उलका गंधवाए रहते, मने का तनी साफ सुथरा कइ दी। अरे केतना का सफाई कइ दी, का लाग है हमें? का देखाए तब है? नहा आ जा, तू आ जा, उच्चा तेरा भी नहीं। नहा ले एकरा पहिले। पूरा एकदम गंधवाए रहा बेचारो कई के। चप्पल हुआँ बहरे उतार दे के चाही। बेकार मेहरारू हा तू एकदम। एका नलका पर रख देहे बाटे। फेंक देत क्या हमारे तू? पानी पिए बिना लई जात है, ठीक बा कि नहीं? तो पिए लई जात है, पनिया एके निकलत है, तौलिया के ना निकलत है। रखा बाटे तो नलकोए पे। अरे नलको रखा तो का बा? ज्यादा हमसे बहस ना कर, बता दे रहे, ठीक बा? इस तो पूरा गंधवाए रहत है। अरे यार, कहाँ बाटे? अरे इनका समझावा यार, जब नहा लगा पहुँच जाइए, चर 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 करे लगी हैं। तोहका यार खुदे सोचे, जब फर्श पानी पिए थे, तो का मतलब है छेटा करे तोहरे? अरे यार, इतनी फर्श यहाँ यार, मन चंगा कठौती में गंगा भैया। हाँ, ना तो पानी में डाल दे, वो जो नहाता है। ए, ज्यादा बोलत बाटेन। अरे, टिपे तौली टिपे। फेंक देती हमार, देखा था। उ रखे के जगह नलका, सही डारा ना बांध सकते, ना डारा बांधा, अपन ना रख सकते। उ रखे के जगह है। हाँ, एकदम बेकार हुआ, मेहरान गोरा राजा सारे तू। छिरिक दे ना, इतना मेरे हाथ से पानी भरे, तो नलका ऐसे ना चलत बा। हाँ, बाटे चरचरात गया तुम्हार। भर, भर फिर से। आ, देखे तो आ नहाए बैठे हैं, कहा दिया नलका जोड़ कर दे, तौली उठाए हुआ फेंक दे यहाँ। ए, हम उठाए के फेंक दे। 3 बजे रतिया के उठ के भर लेवा करा, क्यों ना आ रहा नलका तब है। तू ज्यादा चाचा ना करा, ठीक बा? तू आपे देखा पहिले। अरे तो 1 मिनट रुका रहा, छेट्टा कर दे, भर फिर से खोद दे। इतना मजा अगर फालतू ना बा, ठीक बा? हम कहत हई जब नहाए आवत हन तब का करे भरई ना आवत ही, आधा घंटा रुक के आवा करे ना, इतना भक्तिन बनत तो। हम कहते नहीं उठ के अंते चला गा होते ना, मैं इनके भरे दे होते ना एक लोटा ली। तोरे हम घरा छोड़ दी ना तू, बता बतिया। उ दिन कहाँ आया जौने दिन तू घर छोड़ देबे? जनावर जितना बाटी खर्चा नहीं, ओकरे बाद होश में लगे नहीं इनके। ए, फालतू ना बोले, बता देते ही। नहाते ना कबो ठंडी में। होश में रह रहा, ठिकाना जब हमारा बियाह है कि भाई दई देवा है तुहू का। तो अपन ना जबान संभाल के बोला करा, ठीक बा? कहाँ कैसे बोले के चाहिए का? तू ऐसे न बाटू, तोरे आगे जबान ना है, तोरे आगे जबान खोल के बोले चाहिए। चला, अच्छा, हमका भले भरे दे। हाँ, भरा। भर दे। कचर कचर ना दे देंगे बस। चला, तू इनका देखा करा, तू ही हट जावा करा। जान तो रोज रोज वो किचाहिन करे रहा हमेशा। अरे, हम पहले से आज नहाते हैं, हम नहीं जानते हैं इतनी बड़ी इनके अंदर भक्ति है। कौनो गड़ही में चला जाए, भरे इतना बड़ा टब। तू ही लिया चला जाएगा का तो घुमावा। हना ले जात ही। नहाए अब, पहले। सुबेरे सुबेरे चरचरा देबे करबू, नहाइए तो हइये। बहुत ज्यादा अपने आप को जनावत यहाँ भक्ति है यही ना। आई ले आवा जल्दी, खाना वाना खा। बहुत बेकार मेहरारू है, बतावा इतनी भक्ति, और आदमी छू जा सब कुछ नहीं। या देखा, इनके सहूरी हमका नीक ना लागत। हमरे धोती के लगे एकदम छुआई के अपन चड्ढी डाल दे बाटेन, बहुत नीक बाटे। इनसे मैं जो बियाई के बा ना, कहा जिन कुछ। इनका पूरा छाते भरे में जगह ना मिलत। काहे चड्ढिया फेंक देत बाटू तू उनका? काहे के हमरे धोती में छुआई के चड्ढिया अपन फैलाए बाटेन? का उनका चड्ढिया में खजुली के दवाई लाग गया का, जो तोरा धोतिया में छुई जात खजुआए लागे? खजुली के दवाई ना लाग बे, मगर खात पियत तो रहत हन हमेशा। खात पियत रहत हन, मुँह से खात पियत, आँख चड्ढिया में लाग बाटे, बतावत यह तू, बहुत ज्यादा भक्तिन भय रहत हू तू। तू ज्यादा ना बोला करा, ठीक बा? तू गंधैली बनी रहा, तू बनी रहा। नहीं तू पूरा तरो रोकाए रहबू, बड़ी भक्तिन भय बाटू तू। का हम भा? गाड़ी हो गई थी, खाली रह, हुआ ना अड़ा पावत रहन है। या, का? चड्ढी डाले रहा, बहाय दिया। काहे चड्ढिया मा फेंकत दिया? तो काहे हमरे धोती में छुआ के डाले रहा? तोके देखान ना है, तोरे आँख ना बा? ए यार, ये भक्तिन मेहरारू हम ना देखा, इनका समझाई लिया। हाँ, तो देख लिया, ना देखे बाटा, ठीक बा? तोरे घर में कदो साफ सफाई रहत है, कबो करे हो तो जाना। अरे, बड़ी तू साफ सफाई से रहत बाटू तू। जितना तू अपन चेहरवा धोतिया साफ करत ना, उतना अगर घरा साफ करत समझ में आवे तोहरे। हाँ, तो जा, हमार कमरो देख ला, ठीक बा? बस उहे कमरवे साफ करबू, पूरा घर तोहार कीन ना होए साफ। काहे करी ना करब, तू केथा भी ना बाटू, करा अपन। का बा? जब धोतिया डाले हैं, का जरूरी अर्थ देहे में? अरे यार, अर्थ बतावत, हवा लागत है, चली गए होए यार। हाँ, हवा से चली गए कि बतावत, औरो जगह है, ई जरूरी है डाल दे। इतनी बड़कई भक्त ही जनवावत यहाँ। आ इनके पापा औरत खात पियत है ना, हुआँ ना, हुआँ कैसे करती? हुआँ हमरे पापा रे खात पियत हन तो साफ सफाई रखत हन, ठीक बा? तो जान दे जितना साफ सफाई रखत हन। तू गए रहे देखे, हमरे खानदान पे चढ़े ना, बता देत है ना, ठिकाए ना एक बात। हाँ, तो तू ठीक से रहा, ये रहा क्या, समझू नहीं? नहीं तो का करबे, घर से निकाल देबे हमका का? अरे यार, इनका मुँह पकड़ा यार, चरचरात नहीं आए। तू ही चुप होइए ना। हाँ, तू उनका थोड़ी चुप करा पउबे, उनका मुँह कभो न जिंदगी में न बंद कर पउबे, इहे करबे तू। तोरो चलता है। उनसे तो कमे हमारे चलता है, जब अगुआ अगुआ करिहे तो पीछे छोड़ब ना। ज्यादा ना चाँव चाँव ना करा, ठीक बा? जहाँ हमरा करी हुआँ जिन आवा करा, दू परानी अपन दूर रहा करा। चला इनके मुँहे जिन लागा। बहुत नीक बाटू, तोहरे मुँहे ना लागे सब। नहीं, तू बहुत नीक बाटू ना। पता नहीं कहाँ चरचरही मेहरारू आई है, जीव भी आई गया है। चला हटा रखा। धोवे खोए का रखी एका। अरे तनी जल्दी जल्दी चला आवा, रेंगे रेंगे चलत है। अने ले भाई, पे 1000 रुपयो जौन उधार दे रहे। पूरा है? गिन ले। एक, दो, तीन, चार। अरे यार। का भा हो? कुछ ना, ई आवत है बहिन। हाँ। हमहिन से पैसा माँगे। एक काम करा, एका पैसा तू रखे रहा, जब ई चला जाए ना, तब हमका दइ देहा। चला, ठीक है। उस तरह हम कह देब, हमरे लगे हइये नाई बा। धर्मेश भाई। हाँ? 1500 रुपये उधार देता यार। यार भाई, मेरे पास तो नाहीं बा। जेब चेक करावा। अरे यार, जेब काहे चेक करबे तू? तोसे ना मतलब है, ठीक है ना? चला, हमारा काम होइ चाहिए। अरे हे भाई, ऐसे कैसे के पैसा लेत यार? अरे यार, नो मा जेब चेक करके ले लेत रहे ना यार पैसा। तोसे का मतलब बा, हम इनसे लेते हैं ना। कितना बा भैया? 1000। चला ठीक है, 500 को और केस मांग ले। ए भैया। हाँ? लाओ, हमार पैसो दे। केस पैसा? हमका तो रखे बरे दिन रहे, हम तो तोका दे दिन रहे ना। अरे दे दिन रहे, हमहू तोका रखे बिना दिन है, काहे ओका दे दिया तू? हाँ, तो जा उनसे मांगा अब ना, हमसे काहे मांगा था? हम तो तोका दिन ही। ए भैया, ए, अरे वो हमार पैसवा आया भाई। केस तोहार पैसा? अरे हमारा, उनका दिन रहे धरे बिना। अरे तो का हम तोहार नाम लिखा है? अरे नाम ना लिखा है भैया, ये हमारा है, का हमका दे दिया। तोसे लीन का हम, तोसे लीन है? अरे तो का करे उनसे ले लिया फिर तू? अरे हमार उनका लेन देन चलत यार। अरे लेन देन चलत भा, ना तुहिन देता हमार पैसा, ना वो नहीं, कहाँ गए नो, ना वो नहीं देता, अब कैसी हम मांगी? अरे जेका तू दे रहा है, उसी मांगा ना, हमका ना दे रहा, हमसे ना मांगा, फालतू मूड ना खराब कर, बता देता ही। तोका हम बताइत, मूड तो तू हमार खराब करता, जान ले। का बताऊ भैया, तोसे लीन पैसा का? का करे मांगे चला आया तू? अरे तो हमसे मांगे ना यार, फालतू यहाँ आए थे। लखे तो जी ना बता देता ही तोका हम। का करता है यहाँ बैठ के तू? भजन गावत ही। सुनात त ना बा कुछ। सुनात नहीं है। ये पैरवा ही रखवइया है गजहरिया पे। तो अकेले रख लेबे का? अकेले ना, एक जने कहे और रखे का, चला गए गाँव घूमे। चला, हटा। अरे यार, अपन काम ना देखे, कान क्या भाग गया था गाँव में तू। अरे, जरूरी रहता होगा रहे। आराम से दे। सुना था? का बा? तनिक नीचे उतरा, काम बा। काहे नीचे उतरे? का बा बतावा? माला तोरे सामने ना बतावल आए होता। मतलब जब हमरे सथवे रहते तबे तोका जरूरी काम याद आवत है? काम सपन देखत रहे का तोरे लगा बाटेन? तनी देखबू काम करत, ओकरे बाद तनी हियाँ आवा, हुआँ चला, कोठरी में रसू लिया जाबू, सारा दिन ऐसे घुसा रहिए, कौनो कामो न करे दइहे। तोहरे काहे मरचा लागत बा, आय? फालतू ना बोले, तू ना खुश रहते। तू यार। तू तरह बस इनका कहा था, बहुत बहस करत थे ने। पहले एका फेंकत, एका धरत बताई। हम कहते उतरबे कि नाहीं? जब नई नई शादी भा, कोठरे में ना घुसरा, बतावत है। मतलब एका ना धरबे का जहर? कल्ले गाँद ले, सब दिन तो नहीं करत है, कह ले। बहुत करत हाँ, फालतू ना बोला कर, ठीक है? चला। अरे यार, एक गजबे यार, कहाँ जात हा तू? हम बताई, तू चढ़ जा, अपने माई क बोलाए ला, फेंक दे या गाँज दे, ठीक बा कि नहीं? एक काम करा, तू ही चढ़ जा, का कहती, हम नीचे देत ही। चली, यह बतावत है। ज्यादा बोला जिन, बता देत है, चला। इनका यार, तू मुँह ना बंद कर सकते? हम कहते चलबे? रुक जा, आवत ही। आवा। अबे इनका मुँह बंद कराउब ना। हाँ। अंदरवा हम बोला जाइत बहुत। ले ले, वही मुड़वा बैठाए रहा, घुमावा टहरावा गाँव गाँव। अरे बियाह कइले है बाटी। का भा, केथा बरे बोलाऊ तू? उ कहत ही ना, हमार लिपस्टिक खतम होइ गई बा, उहे लाए द्या। जब देखा तब तहार लिपस्टिक है खतम भा रहत। एक काम करी। का? तोहका 1 किलो लाइके चुकंदर दे दी, उहे खावा करा, तहार मुँहनो लाल होइ जे, होठो लाल होइ जे। हम तो सोचे का बड़े फैक्ट्री खुलवा देब तोरे खातिर। हाँ, फैक्ट्री तो खुलवाइन देब, उहे चुकंदर लाए दी, उहे खावा करा। और जौन हमार खून पिया तू, खूनो न पीबू, तो खून बाढ़े। ज्यादा ना बोला ना करा, टिप्पी टिप्पी चुप मार के लाए दे, बता देते, नहीं ठिकाए ना। हाँ, तो लाए देब ना, गजहर गाँज ली तो पहले हम। जा, गाँजा जल्दी जा। का हो, केथा बिना बुलाया? लेकर ले जा धोवा। हम धोई? खाबे ना का आज? अंडा कढ़ी बने। प्रोग्राम है? हाँ। लावा यार। सुना, सुना, पहले सुना। कैसे आई बर्तन जौन हियाँ धोत बाटे, आय? अंडा बनवाई का है। का कहा? अंडा। एक ही लगते बर्तन हियाँ से उठावा, पूरा नलका गंधवा देत है तू सब। तोके के कहिस हियाँ धोए का है? ओ नहीं, अखिलेश। ले जा का बटू हियाँ से फेंका, उठा। अरे ले जाते धोए लेब तो का कुछ हो जाए? ना, ये बहुत कुछ हो जाए, उठावा हियाँ से बस। पूरा गंधवाए रहता कुल घर दुआर। एकदम पूरा मलिच्छ बाटे सब जने। आ नलकुआ के धोए चला जात बाटे? कहो अखिलेश, अखिलेश। का भा मूसे भाई? बड़ा बेकार आदमी है यार तू। का भा हो? अपना तो जाए के यार घर में लिया गया और हमका कहता जा बर्तन मांजा। तो का बतिया का भा, का बताउबे हमका? अरे यार लल्लू के मेहरारू, वहीं चर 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 लगाए हैं यार, बहुत बेकार औरतिया है। अरे यार तू कहाँ धोवत रहा है? नलकवा पा। तू यार टोटी धो लेके चला गया हुआँ फालतू के, जानत है यार, उ भक्तियाही है मेहरारू। अब देखा मूड ना खराब करे, हमका ई ना कह रहे कहाँ धोवे का, समझे कि ना? एक काम करा, आप बटुई पकड़ा भा, हम खाबे न करब। न खाबे? ना है भाई। आज बार कहबो जिन करे कबो। ना फिर धो देते, कहाँ धोई? चला लाई चला। ओसे खुदे परेशान ही। ले फटाफट एका निकाला और छील ले, ठीक है? ठीक है। और देख ना पाओ तो मेहरारू। ई का करत बाटे आए? अपना तो गंधैला हइये बाटे, नोक बना दे आए। मतलब एका खाए से मनई गंधैला होत है? और का? तू उठबे चलबे हियाँ से? तोके के कहिस खाए के आए? पागल ये का, ई गंधैला देखा, लग देखा। हर जाने ठिकाना बहियो जान ले हा। बैठा यार, कहाँ? कहाँ, कहाँ बैठी है? अरे का भा, आज खाए ली। ज्यादा ना दिमाग ना खराब करा, बता देत ही। अगर खाया तो बहरे सोबो करा, कमरा में जाया जिन, बता देत ही हम। कह दे मंजूर, अबे बाहर रहब। अरे ना है यार। का भवे? सुबेरे के टाइम में यार अब सहलावन लागत है यार कि अब इनके लगा रहत बिस्तर वो गरम रहत। ए ससुर, अपनो हमारा इज्जत धोए के पी गया है एकदम। अरे यार बनाए खाए ले ना। बनाए खाए लेबे करब। चला। तू जा उनका देखा पहले, पिछवारे पिछवारे ढूंढत रही हैं। तनी थोड़े छिलका, ठंडी लागत है। के कहिस तोका छुए का? बस करा, नहवाए दे लाग बाल्टी भर के। मिसन जो होई के बने नहवाइन देत। कौआ स्नान करे तो मनई पवित्र ना होते हैं। तू ज्यादा बोला ना, तोरे सारी गलती है, ठीक बा? हमरे गलती है, ई ना जानती है, बड़का ठेकेदार है ने। कौन ठेकेदार है भाई? वो भाई जौन अंडा सर बिरंडा होए, देखू वो भाई। ज्यादा बोला जिन, बता देते तू। गंगा जल छिड़का, ज्यादा पवित्र करता है। ई का बा? मसाला रहा। चला अंदर।